आज आवे तो ओके सारे हम गोली निकाल लेबे, अगर कुछ शक्कर न देहे तो। सरदार, हमरे गोली ना निकाल लियो। अरे चुप रे सारे, तेरे ना है, वो जौन शक्कर वाली याद है, ओके निकाले के गोली। कुछ अरे आवत है दादा। ए, मार के। तेरी जंगल में। हेलो। हाँ, बताओ, कहाँ पहुँचो मैं अभी? अभी हम? अरे, कही तो शक्कर लेके आवे के, लेके आओ ना, कहने सेवई बने के, रक्षाबंधन आई गवा है। काहे? आँखी काहे मारत? आयो रे माँ। का मसला? काहे आँखी मारत हो? का चोरी छिनरी पहने के करत हो का? हाँ, का छिनरा हो का? अरे दादा, वो ना करी तो दादा, हमरे बीमारी है। अब जे चीनी लेके। तो यार, शक्कर ले जाग रहा है। साला जेब में एक रुपयो ना बचा है यार, से लेके। चीनी कै रुपया किलो है? 65 रुपया किलो। 65 रुपया किलो? ठीक है भैया, अभी थोड़ी देर में आ रहा है पैसा लेके। पूरे गांव में उनका कहा रिया है सर, कहूँ चीनी नहीं मिला। चलिए तो भैया, एक ही चीज फिर नहीं मिल जाए। हाँ बॉस, अरे एक लड़का चीनी लिए आ रहा है, पुल पर बैठो, उधर ही आ रहा है साला लेके। चल। ठीक। बैगन। ये साला चीनी कितना महंगा है सर, 500 रुपये को तो चीनी इतना है, इतना तो हम फकते फकते रास्ते में खत्म कर दिया। चल, चल, चल। ये बाप रे बाप। लागत है जब खरीद रहा था। आज आवे तो ओके सारे हम गोली निकाल लेबे, अगर कुछ शक्कर न देहे तो। सरदार, हमरे गोली ना निकाल लियो। अरे चुप सारे, तेरे ना है, वो जौन शक्कर वाली याद है, ओके निकाले के गोली। आज ही तो मिला है बहुत कर्रा शिकार। आज इसको छोड़ूंगा नहीं, शक्कर छीन लूंगा सब मिलकर, आज छोड़ूंगा नहीं। शक्कर वाला लड़का मिला कि नहीं मिला? शक्कर वाला लड़का मिला कि नहीं मिला? वही के सरवा क तो हम इंतजार करी थे, अभी सार निकला नहीं है, पता ना कहाँ, उसके आज हम गोली निकाल लेंगे उसकी। ये सब मिलकर लूटना है मुझे उसको। तुम ऐसा निगाह रखे, निकले जैसे निकलेगा वैसे घुराना, खाली सीटी मार देना, कहते गोली निकाले थे, हम लोग जान जाएंगे, ठीक है? ठीक है। तुम हल्ला मचा देना। ठीक। और हम वैसे बैठे थे, और तुम उधर बैठो, ठीक है? ठीक। ओके, शक्कर ना दे तो गोली निकाल लेबे आज। मार दे। ओ आ रहा है, अभी सरदार से बता के आ रहा हूँ। ए छोटे। हाँ, बोल भाई। अरे जल्दी से असलहा तैयार कर। असलहा तैयार है मेरा। अभी ये अपना बंदा आया नहीं, पता ना कहाँ रह गया। सरदार, सरदार। अबे आगे बोलिए, सरदार सरदार लगाए, बोल का बात है? चीनी वाला हुआ है। कौन? जंगल में से कौन निकला? अच्छा, जो वही लड़का आ रहा है? वही जो हाँ। किधर देखे, ला देखे हम। लागत अत्ती चीनी घर पहुँच ना पाई का? तैयार, होशियार, होशियार, खबरदार। पीछे जा, हम आगे जाते हैं। हाँ, हाँ, देखिए। कौन कुकुर सरे आवत है दादा? लगा, लगा, लगा। ओ तेरी बहन की लग गई। मैं निकाल, सब निकाल, मैं निकाल, तेरा निकाल। पहले बताओ भैया, तुमको हो भाई? निकाल, निकाल जल्दी। तुम्हार बप्पा, बप्पा, सारे हल्ला मचाए तो मार में गोली उड़ जियो। अच्छा डाकू, अरे डाकू भाई, डाकू भाई। हाँ, हाँ, हाँ। कसम दे डाकू भाई। अरे रुक, रुक, अभी रुक। जान से डाकू भाई। हाँ। सब ले लो। ये कागज, ये कागज दे तुम, कागज। डाकू भाई, पैसा हो, पैसा। हम ये पैसा ना लेवा, पैसा। मोबाइल निकाल जेब में, रख इसमें। अबे मोबाइल ना लेवा बे, ये सब रख, ये सब, ये फोन नहीं निकल। अरे डाकू भाई, सब का ले हो? हाँ? सब का ले हो? अबे शक्कर दे, शक्कर। शक्कर दे। शक्कर ले हो? हाँ, शक्कर दे। अरे डाकू भाई, शक्कर, शक्कर तो लेबे ना करें डाकू भाई। झूठ बोले है बे। डाकू भाई। झूठ बोली है। चीटिंग करता है तू। डाकू भाई, ले, ले, ले। शक्कर दे। ले, डाकू भाई। ओए, क्या कर रहा है, क्या कर रहा है? क्या? निकाल। ले ले। मिला असली चीज। ये असली चीज। रास्ते में जात में कहूँ किसी से चोरी कर दियो तो मुँह में ठोस के मारा। मिल गया असली चीज। मैं तारी को भाई। देखा, डाकू सर इतने कर्रे रहा है, एक ठो के सर इतना बड़ा बड़ा बार रहा है, और एक ठो सर एकदम मुँह एकदम, अरे बाप रे बाप, बहुत कर्रा बनाए रहा है। और एक ठो बताओ सर, बंदूक के अंदर मुँह में खोसे देता है, चाहे बोलते पिछवाड़ा में दागी, मुँह में से गोली निकली। पता चुनिया, चुनिया न हो तो सारे हमका मार के उन्हें जाए। पता वो छोटकना डाकू देखो, उ सार पहुँचा हमार गोली पकड़े झूलत है। लागत है निकाल लिया तब पर। उन्हें में से बच के भाग के आए हम। बताओ, डकुअन का देखो, सारे बताओ, मोबाइल रखे, मोबाइल ना छीने, पैसा रखे, पैसा फाड़ दीने। बताओ, चीनी रहा, चीनी ले ली। बिल्ली रास्ता ना काटिस। बताओ, रास्ता में चप्पल पड़ा रहा है। पता रहा हमका कि हमरे साथ घटना घट जाई। नीली बहुआ रहा है, न उका देखी इतना लाइन मारी, न सार हमरे साथ इतना घटना घटत। हम से कहित रहा है कि फोन स्पीकर पर है, तनी आराम से बोलो, लेकिन वो झंडू बमुआ हमार बतिये नहीं माने। अच्छा हुआ मिल गवा। हाँ यार। नहीं तो हमरे घरे सवई भी ना बनत। ना बनत, शक्कर तो मिल गई है, बंदूक की कमाल है। हमरे राखी तक का ना बनत। ना बनत। बताओ, बहिनिया आई है, कहा था हमका शक्कर चाहिए। पैसा ना लेना, कुछ चुक में। अब महंगाई देखो साला। महंगाई का यार, शक्कर मिल गा। नाई हुआ, कम से कम खरीद पाए तो तुम शक्कर से सवई बनी आओ। बनी तो। याद रखिए, बहिनिया का दाई बिया जी है, और भाई का? राखी।